हाँ, वो अपन कारोबार देखा, कायदे से जब केउ बा ना भाई, तो अपन ध्यान दे, चलत है। ऐसे ना अच्छा लागत बाबू, लिया के जात है। अब का करी, अब दुनिया भरे कारोबार बा भाई, तो वो करे ही पड़े। अब भैया, जा अब करो। अरे माँ भैया, बतावा, पोता हमार जितना हल्लुक होइए, खाए पिए कितना पला रहा, तोहरे इतना यह पला रहा, बाकी तेरा आपन सेहत नाहीं गड़बड़ावत है, पोता हमार गड़बड़ाइ गए, बेचारा जौन है, दुबराइ गए। अरे ग्वाए से भैया, ग्वाए से तरी जइहैं ना मगुड़ा, ग्वाए से तरी जइहैं ना मगुड़ा, ग्वाए से। ए ग्वाए से भैया, ग्वाए से तरी जइहैं ना मगुड़ा, ग्वाए से तरी जइहैं ना मगुड़ा, ग्वाए से। अरे ना तरिहैं नर तीरथ करे से, ना तरिहैं नर तीरथ तरे से। अरे नाही गंगा नहाए से तरी जइहैं ना मगुड़ा, ग्वाए से तरी जइहैं ना मगुड़ा, ग्वाए से। का बड़का बाबू? का बच्ची? कतौ तैयारी है का तोहार? हाँ, तनका जात रहे आज समधियाने, उहे पतोहिया का नहीं। अच्छा, तू काफी दिन से गई हन भौजी ने? अरे, सवनवै भटौआ गई बा, धान ना लगा रहा, तबै के गई है। बतावत है, जैसे बियाह शादी होई के कौनो प्रकार के जिम्मेदारी ना है। अब बतावा, ओनही समझ बूझ के चला आवे चाहे अपने घरे, धान ना लगावा रहा बचई, तबै गई बा। हाँ। हरामखोर। नैहरे काटत पीटत होई धान कुल। वही कुल बतियाई बाटे, तनके चलते हमें छोड़ देते। बड़का बाबू छोड़ देई, लेकिन तनकी टाइम का भाव बा। उ छोटके भाई हमरे देखुआर आवत रहन, तोहई बोलावे भी दुआए रहे हम। चला भाई, कौनो बात ना, हम कही बचाई समय हो, तनका छोड़ देते, कुछ दूरी चला जाए, टाइम नहीं, पुरनिया मनई है, पैदल परेशान हो बबर का। नहीं बड़का बाबू, छोड़ देई, बस यही बात बने। चला, कौनो बात ना भैया, तो कहाँ देखुअरवा आवत है? उहे आवत रहन जवन हऊ, कोहिनारे से। अच्छा, अच्छा। हाँ। देखा, हम तो यही चाहबै, देख, देखुआरी भैया, देखा, चाहे अपने बिटिया बहिनी को होई, चाहे अपने बेटवा भाई को होई। हाँ। दहेज भाई, देखा, मांगा जिन। नाहीं, दहेज तो भाई जौन छोटका भाईवा नाहीं मानत, गाड़ी मांग ले। अरे यार, फिर उसमें भाई कुल बात, जितना लवंडा हन, वही गड़िया बिना मरत हन। अरे गड़िया जौन अब कमाई के ले ले, गड़िया कितना पैसा का आवत बा, लाख 1.5 लाख के गाड़ी मिलत बा। अरे यार, केहू आपन बिटिया बहिन दे देत बा कन्यादान, होइ जात बा, ओसे बड़ा तोहन दहेज बा। उ बतिया सही, बड़का बाबू नाहीं मानत बने, कहत नाहीं, हमें चाहबे करे गाड़ी। ऐसा ना, हम समधियाने जावत है, हमें बोलवावा, मान लो, देखुआर आवत है, देखता के दिन बाद धरावई। बाकी हम तो यही चाहब कि दहेज 1 रुपया जिन लहे, जिन मांगे। आवा लौट कोहरिया तब समझाए दे एक दिन, हमहू से परेशान है ओसे। चला, ठीक बात है। कहत रहे बड़की माई ना दिखात है, वो कहाँ गई बा? उ तो चली गई बाटे गया। हाँ? हाँ, गया गई बा। का हुआ ननियौरवा से का? अरे, यहीं से गई हरामखोर, बतावत है, पगला ये बाटे। अब बतावा, हम यहाँ बाटी, वो अकेले चली गई, गया है अपन पाप काटे। चला जाए दे बड़का बाबू, धामे में गई हैं, ठीक है बा, रहे ना हम घरा ना बा, जल्दी में आए, तब में ना पता रही। अब घरे बचई है, देखा, धान कटा, सटकान दमान, अब तोहरे गेहूं, अब जानत है, खेत बारी भरई बोवई के समय आइ गया, घरे केहू न केहू हम बनावत है, खात है, पुरनिया मनई। अब वही सोचत है, चली पतोह लेत आई, एक पोता रहा बेचारा, वो टाइम पास होत रहा। अब वह, अब ननियौरे बा महतारी साथे। अरे नाही, जरूरी है ना, अब ठंडी पाला में परेशान हो जाए, जाके लिया आवा। त अगर आ गया समय से त सजवल तब चला आया, अब लेट ही मनइए। चला ठीक बा भैया, हे देखा सधने जाब, अब जैसन अब चली ननका दिन बा, अब लौटई देखी विदाई करावे बना। हाँ, हाँ। चला। चला बड़का बाबू, तब चलते ही ना। जा, जा भैया, जा, जा, दहेज लहे जिन। ठीक। दहेज, अरे दहेज, ई कुल बहुत गड़बड़ काम बाटे, जौन हमके बिटिया बहिन दे देत बा, उहे बहुत बा, दहेज लेहेज के राजा होइ जाए। बतावा, आज हमहू लवंडा रहा होइत त हमहू आपन चढ़ के चली गाड़ी पे, नाहीं पुरनिया मनई होइ जाई, लड़के सारे जवन हम पटन का कमात हन, कुछ फरियाते नाहीं बा, घोड़ा के सार बम्बई पकड़े हैं, पतोहुआ नहीं जात है सधने सब। कहूँ घासे कोर ना देखात हो, भैंस हमार चिल्लात हो। एहरे में नोचली का? कहूँ गरियावे न लगे, बहुत तेज गरियावत है नीचे के खेतवा हो। ससुरे में रहित बढ़िया खाली बनाए खाए के। ओही दिन भर ओही घरे में एक ठे नेन भरे कोठरी बाटे, ओही में दिन भर पाकत रहा, ना कहूँ आवे जाए के मिले, ना कुछ, ना कुछ। नैहरे के मजा ही अलग है, एकदम घूमा टहरा। सरवा इतना घूम लेई ना, नटाई सटाई मार बैठ के, एक दिन में नदिया में का नहाई लेहन, एकदम आवाजिए ना निकरत हो। एक तो कहूँ कोर पताई हइये नाहीं ना, माई हमरे भेज देंगे, जा हमार गोरू भैंस देखा, अपना नैहर करती हैं, आराम से घूमती हैं, ऐश करती हैं, बुआ खिया ना। अरे बपई रे बपई, देखत हई पतोहिया के यहाँ हमरे बड़ा चमक धमक होइ गे, बन्नई रंगवाई टंगवाई के मेंटेनेंस करवाई लेस हो। केहू देखात नाई बा, एक जने सुता है नया। ए संजू, संजुआ, कहाँ बाटे रे? पालागी बाबू। मस्त आ, मस्त आ भैया, मस्त आ। अरे, बढ़िया बा, का करे, बिछावत फिछावत है, राहे देते। रुका, बिछाई दी तो बैठा। और का हाल बा? हाल चाल कुल ठीक है बा, कैसा रतिया भर कोल्हू ढकेले है, का सोवत है दिने में? अरे नाही बाबू, वो धान उथा भर ना दवाई है। अच्छा, अच्छा। और का हाल चाल बा? कुल बढ़िया बा भाई, तोहरी ओर धाने वाला प्रक्रिया चलते ही बा। हाँ, लेट होइ रहा ना, लेट बोआ गया रहा। अच्छा, ई कहत रहे, और सब ठीक ठाक बाटे? हाँ बाबू, और सब बढ़िया बाटे। अच्छा, अच्छा। कौनो मिले दिखात नहीं। कहाँ सब गए के दिखात नाई बा? ए संजुआ, संजुआ, हमें लागत घासे उसे चली गई का? आय, घासे के? हाँ, हमके लागत है। अरे राजू, जवन हम वहाँ रहित, खाली खाना पीना बनावत रही, ओकरे अलावा एक कार बार ना छुअत रही, यहाँ घास करत हई। बैठा रहा, हम पानी लेके आवत हई। कहाँ गई तू? नहीं बोला जल्दी से। बतावा ले, ई हाल बाटे। आय, घरे रही है, एक जरवा बासन न मजी है, यहाँ घास करे जात है, खेते में जात है, यहाँ जात है, वहाँ जात है, आवा ये यार, तेने हम बताई थे। बतावा, इतनी बड़ी हवेली ये बनवाई दिए हैं, यहाँ आदमी देखाता ही नहीं है। अरे, जौने घरे मनई रहत हैं, तो घर दुआर थोड़ा बढ़िया लागत है, और नहीं तो, अरे बाप रे बाप, का भैया, कहाँ रहा तू? खूब बना रहा, खूब मस्त रहा, कहाँ तू गया रहा? मुलायम भैया लगे। अच्छा, अच्छा, मुलायम मम्मा के लगे रहा? हाँ, मुलायम मम्मा। अच्छा, अच्छा, अच्छा। और भैया, तोहार मम्मी कहाँ है? मम्मी हूँ। कहाँ गई? खेते गई हैं का? हाँ, खेते गए। आय? खेते। अरे, बतावा या मोला, इस लड़किया छोड़ के खाना पीना खाए, तू मुँह ना धोए है? आय? ई बतावा, का खाए रहा भैया? दाल चावल रोटी। अच्छा, अच्छा, बतावा ले, हमार यही पोता रहा घरे, दूधे के अलावा कुछ छुअत नाई रहा। यहाँ लिया दाल चावल खियावत है न, बतावा, हमार पोता एकदम जैसे खटाई होइ गया, नाई तो एकदम बैल कोल्हू के न्याय बना रहा। वहीं मुँह ना धोया। आय भैया रे, काहे मुँह ना धोया दलिया भतवा खाए के? ले बाबू, पानी पी ले। अरे, का करे, परेशान हो लागा। का हो मुलायम? हाँ बाबू। अरे, पोतवा हमार दाल चावल खाए बा, एकर के मुँहे धोआर नाई बा? आय? मम्मा से नाई धोआइल है? आय? हला, गुड़ खाबा? हला, ला। और बाबू, बताओ हालचाल? अब और कुल बढ़िया बाटे, ते वो नहीं बोलवावा, कहाँ गई हैं? बहुत परेशानी बा घरे, हम कैसे कैसे आए हैं, हम ही जानत है। घासे गए बाबू। आय? घासे गए बाटे। माने घासे गए तो खेते कियारी गई होई, कौने खेते बाइन, कौने नाई बाइन, तोके बोलवावा केहू से। हाँ, फोन करत ही। ई कहत ही बाबू। हाँ। गेहूं बोआई गई? गेहूं की वही तैयारी चलत बाटे, दुई खेत बोआन बा, दुई खेत बाकी बा। अबे बाकी बा? हाँ, अब खटाई वाला, करई वाला केहू रहई तब न, इनिया परी है, घरे हम परेशान बा अकेले। अब औरत जवन हमार बाटे, उ चली गए गया। गया गई हैं? हाँ, गया घूमे गई हैं। और जौन हाइड्रोसील का ऑपरेशन वो करवा रहा, ठीक है? अरे, उ तो गड़बड़ाइ ग सरवा, पक रहा एक नैया, फचर फचर पानी फेंकत रहा, ओके फिर डॉक्टर कहेन ऑपरेशन करवावे के बा। अरे भैया रे, स्वेटर उटर नाई पहिरे है भैया? नाई, जूता फेंक देते। का? तू कुल फेंक देत है राजू? अरे बाप, बहुत गलत करत है तू बचवा। चला आई है भैया यहाँ अपने नानी के यहाँ, यहाँ अच्छा नाई लागत भैया रे। तोहार नानी कैसे है? नानी ठीक है। ठीक। हेलो? बाइन? हाँ। हाँ सत्या, कहाँ बाया? के है? बुलाओ थी। हाँ सत्या, अरे वही संजुआ खलवा वाले खेतवा गए बाटे, तनी देखा, बुलाए दे, उनकर बुढ़ऊ आई हैं। हाँ, हाँ, तई बोल बाबा, बोल बाबा जल्दी से। हाँ, जाए कह दे। हाँ, ठीक बा, ठीक। खेतवा में बाइन। हाँ, वही उन्हें बताई थे। तो उन्हें घरे कहाँ है? नहीं, बुढ़ऊ, हम खाना पीना बनाई थे, ओकरे अलावा एक काम नाई करी, खाली सीरियल देखी तो खाना बनाई थे। अब यहाँ खेते में टहरत है, जेतनी पतोह होथिन, कुल जान ला कि चालबाज होथिन। पाठ पढ़ाई नहीं है, वो एक टेरा, और यहाँ आई खेते की यारी टहरत है। बतिया ई हो बाबू न, माई बा नाई, शादी पड़ा रहा फुआ खिया, वहीं गई बाटे। अरे हम जानत है, ई ना बचई, हमें कुल बात छोट है, ई बताओ तोरे छोट छोड़नवा का भा? छूट गई ने। वही मेहरारू? हाँ, गई। कितना देहेस? हम देहे हैं। हाँ? हाँ। देहे? हाँ, 2 लाख रुपये देहे हैं। अच्छा, बड़े सस्ते निपटा देहे। अरे, चली गई, बढ़िया होइए। इन्हें का दिक्कतिया रहा करे में? दिक्कतिया बाबू? हाँ। वो बार बार नैहरे में रहत रही। बार बार नैहरे रहत रही, एकर मतलब का? छोड़ देबा वही नाते? एके बुढ़ऊ हमार है, वो दिन भर कच कच, कच कच, कच कच करे रही हैं, दिमाग चाटे रहते हैं। 4 महीने हियाँ आए भैया, लेकिन उनकर बतकही ना हमरे भुलात ना। के है हो? चल भैया फोन करे हैं, तोरे बुढ़ऊ आए हैं। हमरे बुढ़ऊ आए हैं? हाँ। तोहरे लगे कैसे फोन आइ गया? भैया फोन करन, कहन जौन बाटे देखा खेतवा में होत, बलाई जाओ का। अच्छा, हमरे मुलायम भैया फोन करन का? हाँ, 10 मिनट भय। मजाक नाहीं करता है ना? मजाक नाहीं करत है। मजाक ना करे भाई, हमरे हार्ट अटैक आई जे बुढ़ऊ के नाम सुन के हमरे बहुत गुस्सा लागत है। जा, अब हमरे माई हमका गुस्सा नहीं, हमका जाए के बा घरे। काहे, कहूँ पकड़ाए उकड़ाए गए रहा का? नाही, थोड़ा दिक्कत होइ गया रहा ने, अब जात ही आए। तू जल्दी जा घरे, तोरे बुढ़ऊ आए, गरमान हन। बुढ़ऊ हमरे कैसे आ गइन बिना ना फोन, ना फतून, ना कुछ, ना कुछ। ई बुढ़वा ना हमें जिए न दे, हमें लागत बा। पता ना सही में बा कि झूठे कहत बा। घसिए कैली तब जाई कि जाई देख ली पहिले, जाई पहिले देख ली, ओके बाद घसियत कइन लेबे। इतना जल्दी बकरिए खाई ले। बुढ़ऊ टुढ़ऊ हमार बिना काम के चला आया हैं। अबे खाली हमरे आलू बोआन या मेहड़ी सेहड़ी सब चढ़ावे के बाटे, गोहूँ सोहूँ सरवा सब बोवे के बाटे। दुई खेते मान ला बोआई के बा, तीन खेत बचा बाटे। हमार भइवा सब अकेले कैसे करे अगर बुढ़ऊ हमें लिया के चला जाइए तो? केतनो कहीं हम जाबे ना करब। हाँ, लानी हमरे नैहर में केहू हइये ना, ना करवार धरवार, खाली एक रोटी बनाए के ना खाए पावत। हाँ, बनाए खाए के अपन आराम से दुनू परानी रही, जब देखा तब भूजत रहिए। हमें बताई थे इनका। ई सत्यवा ना झूठे का। अरे बाप रे, सही में हमार बुढ़ऊ आए हैं। ये न काले बिना काम के चला, तो तबीयत हमार खराब बा, कहूँ लिया जाए के ना कहाँ है। देखी। बाऊ, पा लागे। मस्त रहा, मस्त रहा, बैठा। बैठ। कैसन बाऊ, आप चल परेन? आप चल परेन, बाबू आप चल परेन, ई नहीं, पहले हमें तू ई बतावा, कहाँ गोल भई जाऊ तू? कहूँ ना, हम तो घूमे गए रहन गाँव में थोड़ के। कहाँ घूमे गए रहू? हमें चरखा बढ़ावत हऊ? आय? जवन तू करत हऊ, हम कुल कहीं छोड़ दे हई। का करत है बुढ़ऊ, ज्यादा बोले ना, बता देते, तबीयत खराब बा हमार। तबीयत खराब बा, तबीयत खराब बा, दवाई सुई ले, दवाई सुई का अपन खा पी के अपन परी रहा बेडे पे आराम करा। गई रहू खेते? दवाई देवाए रहे बाबू। खेते के ग रहा? आय? अरे फोनवा लगाए न के भत्या रहा, हम सुने हैं। भत्या ना, सत्या। हाँ, जवन भी भत्या सत्या भाई, ओसे हमसे नाहीं मतलब, वो हम सुने हैं। का करे के रहू खेते? अरे चार ठी गोरू भैंस, हमरे भैया के मेहरारू छूट गए बाटे, माई हमार हइये ना, हम ना करब तो के करे? भैया के मेहरारू छूट गई है, त आई हो यहाँ भैया के संभारे, हम्मई के संभारे? आय, घरे के एक जौन है जरवा नाई बजात रहा, यहाँ आई खेत खलिहान बजा रहा, तू करत हऊ। चिल्लात का बुढ़ऊ इतना हियाँ, एक नारी ना फारे। हमरे नैहर में केहू ना, हम ना करब तो के करे? हाँ, हाँ, बाबूजी सही कहा, काहे गुस्सात है? ई नाई, हमें तू ही बतावा। का? विमला। हमार नाम संजू हो, ठीक बा, हमार नाम। अरे, हमें खूब पता बा, संजू हऊ। विमला त हमही नमवा रखे है ने तोहरे चलिया पे। जैसे तू हो, वैसे नमवा रख दे। जैसन तू बा, तू वैसन नाम रखे है। अउते मन लड़ा ना जानता, खाना पीना खाओ, आराम कराओ, जा निकला। हमें खाना पीना न चाहे, लड़के खाना खाए वैसे ही डाला, तेकर मुँह ना धोवा सकत हऊ तू। अब लड़के ऐसे लेके आए रहू, बतावा, ऐसे ही रहा हमार पोता। करे भैया, मुँह ना धोए पाए। ई चला गया खेले। खेले चला गया। इतना ध्यान नहीं, लड़का पैदा करके छोड़ दिए हैं। अब लड़का कतौ माटी में खेलत बा, कतौ काटा में खेलत बा। लड़का आज माटी में न खेले का, हरदम पक्को में रहे का? तोरे केस तो ठीक ही बाटे। ई ना, कैसे ठीक बा? यही लड़के हमारे एकदम गोनरा के नहीं बना रहा पोता, ऐसे लेके आए रहू तू। अरे, तू ये खेलत है, दुबराई गित खा बा। दुबराई गया। आई है नहीं घर से हमारे। जल्दी तैयार हो, फटाक देनी एकदम तुरंत। कहाँ तैयार होई? तुरंत। अब का बैठे है रे? साड़ी है कुछ दूसर का बड़ा बड़ा है। अरे वाह भाई वाह। अब एकदम अनर्थ होइ गया, वही हाल होइ गया। सुपवा बोलै, चलनिया बोलै, जेकरे 72 छेद। आय, बियाह शादी होइ गया, लड़ लड़कोर वाली होइ गया, उ 5 साल, 3 साल का लड़किया होइ गया। अब भाई तू सूट सलवार पहन के कुंवार बनी हऊ, टहरत हऊ गाँव में। का नहीं हम 5 मीटर की साड़ी पहनी का? अरे, साड़ी, ब्लाउज, साया के टाइम ना होत है, एक सुहागिन भाई ड्रेस होत है कि सूट सलवार होत है? ससुरे में पहिना जात है। ससुरे में, जल्दी तैयार हो, एकदम घरे काम बाटे दुनिया भरे के। बूढ़ा चली गइन गया। का ले गया भेज दे, हमरे खिया काम नाई ने। हम नाई भेज दे, आई कहीं ना बुढ़ऊ जाब गया, जवन पाप दोख करे है, जइया हम काट दे। अब तोहरे अवजिया का होइ जाए? हमार नटई बैठ गया बा, हियाँ पानी हमें ना सूट करत बा। अरे बाप रे बाप, मनमानी चापत हऊ तू, उरई मुरई सीत गरम चाप के खात हऊ तू, अवजिया तो बैठबे करे। का बरबरात है बुढ़ऊ? कुछ नहीं बरबरात है, तू जल्दी साड़ी पहने तैयार हो, जल्दी निकला हमरे साथे। अरे बाबू, ऐसे विदाई होत है? हैं? ऐसे विदाई होत है, बतौबो ना करा पहले। पहले फोन कइ दे होता का, चूड़ी तरकी ना लागत, साड़ी। बार बार नैहरे गए पे ने तुहार भाई मेहरारू छोड़ दे। अब देखा भाई, अब हमें नहीं अपनावे के पड़े कायदे से। करे तो एकदम पगले का बुढ़ऊ से बतावे लागे। हमें ना बताई, हम दुश्मन है। तू जल्दी तैयार हो, बहस जिन करा, जल्दी तैयार हो। देखा, हमरे खेन गोहूँ ओहूँ बोवे बा, गोहूँ ओहूँ बोवाई के तब आराम से उबे कटरा पिटाई के। अरे बपई हो बपई, करे हरामखोर, जब धान लगावे भर तबे त डाँक के चली आए नैहरे, धान लगा, धान भय, धान कटा, धान दवान, धान डराई गए। अब गेहूँ आई के बोवई, काटई, जोतई के ते, अब ना चलबू त खाली खाए बिना चलबू है। अरे बुढ़ऊ, इहूँ त केहू ना न करवार त का करी? ई बताओ, तै खुद अपने दिमाग से सोच, तोर बूढ़ा चली गइन गया, अवर एको लड़के बच्चा हमरे बाना, एतनी बेला हम कैसे बनावत खात है पुरनिया मनई, हम जानत है, तोर सेंस कहाँ गा? बुढ़ऊ हमरे सही कहत ह। हमार भगवत मान ला जवान है तो एकदम बुढ़ापा होइ गया, ठंडी में कैसे बनाइए खाइए? का बड़बड़ात है? कुछ ना बाबू, हमसे गलती होइ गया, हम चलत है तैयार होके। अब वहीं समझू ना, हैं? हाँ, यही बाबू। बतिया तो हम कब्बे से कहत है, तू हमें चिल्लावत हऊ। पहले तू दिमाग लगावा, तोहरे पास तोहार महतारी बा, जवान भाई बा, तू बाऊ। अच्छा, हमरे के बा, बतावा, हम पुरनिया मनई, एक कई लड़किया लड़किया परदेस बा, बूढ़ा चली गई हैं, गए, तोही रहू एक सहारा बनावे खियावे वाली, तोहू नैहर दबाए हऊ। हम पुरनिया मनई कहाँ जाई, केकरे डारी लागी, बतावा? नाहीं बाबू, हमसे गलती होइ गया, हम चलते घरे। तो वही बतिया समझाई बूझाई चाहे ना चिल्लावत हऊ। जा, जा तैयार हुआ फटाक से। बनाए खाई लेबा ना। एक महीना रुक गया। अरे, ई बिमली सुधरे ने। अरे, हमार बुढ़ऊ ठंडी में कैसे बनाइए खाइए अकेला, जानता है? अब माई बा ना, अब गेहूं ना बोअन बाटे। नहीं। अरे, तो ई ना बियाह शादी करे रहा, नैहरे बार बार जाता है, वो नहीं तो जाओ ना छोड़ दे है। अब का करत है, अपने बहनिया की जिंदगी बर्बाद करवइया होवत, बतावा। और का भौजी, तू ही नाते छोड़ा, नैहरे थामत रही है। चल रे, चल बिमली, ते तैयार हो। हाँ बाबू, हम तैयार हो। हाँ। चल बच्ची, तैयार कर दी। बाबू, पानी पी ले। या चला, जा, जा, वो तैयार करा दे, कायदे से एकदम तैयार हो जा। कहो बाबू, ऐसी विदाई होत है? अरे बच्ची, हम बड़ा परेशान बाई। अब हम तोहें क्या बताई, अब हम बहुत परेशान बाई। अब जाला कि पूछा पाछा जिन कुछ। अब माई रही होते कुछ व्यवस्था करे, तब बताओ, ऐसे ले जाबे? माई रहतिन, तोहार का व्यवस्था करतिन हमार? अरे हमार ना, ओकर करतिन। का कराई यागिन, कब से गई हैं तैयार होई। ऐसे अच्छा ना ए लगे बाबू। बच्ची, क्वाटी, बताओ। अरे वाह भाई वाह, तैयार हो गया। अरे हमार राजा, हमार पोता तैयार जैसे एकदम सुग्गा। हे का ले भैया? आईफोन। आईफोन? अच्छा। बाबू, पनिया ना पिया का? पनिया हम ना पियब, 10 घरे पनिया हम पियब तो सर्दी हो जाए। आओ, करे, यही स्वेटरवा हम लिया रहे बच्ची को, उहे वाला है। हाँ बाबू, है, ओतकी परिया छोट रहा ना, तो अबके पहिना दे। करे भैया रे, ए भैया, ई बतावा, ई स्वेटरवा के लिया रहा? पापा। अच्छा, चला, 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 बैग वैग ले ले, चल भैया, चल घूम जाए। हे झोलवा बाबू। ऊ मुहिम्मत मीठा हम लेके ढाई जान डरमा अपन। अबे सब चला जात हन, के खाए? घर और सही देखे रहे, हाँ, गोरू ओरू खवाए वाए दे। हाँ, वो अपन कार बार देखा, कायदे से जब के बा ना भाई, तो अपन ध्यान दे, चलत है। ऐसे ना अच्छा लागत बाबू, लिया के जात है। अब का करी, अब दुनिया भरे कार बार बा भाई, तो वो करे ही पड़े। अब भैया, जा अब करो। अरे माँ भैया, बतावा, पोता हमार जितना हल्लुक होइए, खाए पिए कितना पला रहा, तोहरे के नहीं यही पला रहा, बाकी तेरा आपन सेहत नाहीं गड़बड़ावत है, पोता हमार गड़बड़ाइ गया बेचारा, जौन अब दुबराइ गया। आवाज ना निकले, तब सेहत ना गड़बड़ाए। केथा के आया है बाबू? नाहीं गड़बड़ात है, दुबराइ गया, हमार बेटवा दुबराइ गया। केथा के आए हैं? पोता, आए? केथा के आए? अच्छा, धन्य साहब, चला जा भाई, चला, चल, चला। चला, पा लगी। खुश रहा भैया, खुश रहा। चल भैया, चलते, अच्छा सब देखा है। ठीक, ठीक, जा, खुश रहा। गोरू ओरू खवाए द्या। ठीक बाटे। ठीक। जा, संजुआ बेचारी रहत रही, इतना काम करत रही, अब चली गई बेचारी। चली, हमहू कुछ काम धंधा करी।